बड़की जिज्जी, काहे बड़ा मुँह फुलाए उलाए बाटू? कुछ नाय ललकी, पता नाय कहाँ चला गएन तोहरे बड़े जने। सबेरे सबेरे देखात नाय बाटेन, तोका कतौ देखानेन का? अरे जिज्जी, वो तो कामे गएन नरेगा में सबेरे सबेरे। तोका बताई के नाय गएन का? कामे गएन? अरे दहिजरू क नाती हमका बताएन नाय, जब से नरेगा मनरेगा काम पाई गया है ना, घरे कोनो काम धाम पे ध्यान नाय बा उनकर। बहुत परेशान कई देहे हैं हमका। सबेरे सबेरे उठिहैं, दो तीन दिन से इनकर हम देखत है, चल दिहे लप्पस, यहू नाय कि हाँ चाय पानी हमका बनाए के दई दे, ओकरे बाद जाई। आवे दे इनका, आवे दे इनका दहिजरू के नाती के। आज ऐसा इनका तोड़ब ना कि दोबारा कामे धामे जइहें न। बतावा, रोज सबेरे चला जाता है यहाँ। इतना दिन से हमका चाय पानी बनाई के देत रहेन, खाना पीना बनाई के हम खात रहे आराम से। जब से नरेगा मनरेगा में काम पाई गया है, तब से तनिको ध्यान नाय देता है। खाना पीना हमका न बनाई के जइहें, बतावा, ई चला खाना ना चाहिए तो बनाई के दई देई चाही ना। चुपचाप चला जातेन, बोलबो नाय करतेन, बतौबो नाय करतेन। बतावा इनका, तनिको हमरे ऊपर ध्यान नाय देतेन। जाए दे जिज्जी, काहे गुस्सात हो? कामेन तो गा बाटेन, तोका कमइहें ना तो खियइहें कैसे? जिज्जी, इतना काहे उ करत या? तोरन खातिर तो गा बाटेन, हाँ? कमइहें धमइहें ना तो कैसे चले बतावा? तोका तो खुदई उठई चाही, चाय पानी दई दे चाही उनका, और तू खुद उनसे मांगत या। अरे चुप रे ललकी, तहूँ उन्हन के तरफ से बोलत है। जानती है, ये आदमी लोग के नाटक आटे। इनका सबे जितना तू बने बने खियबू पिलबू ना, उतने ही इनका नाटक बढ़े, समझू? इतना तू जिन करा करा, इनका सबे के अपने मूड़े चढ़ावा जिन। इनका सबे जितना काम करा उतना ही सही बाटे, समझू? नाहीं तो कल के तोहिन के खोबड़इहीं, नौकरानिन के तरह तोका रखिहैं, समझू? यही बिना हम इनका ज्यादा उ ना ढील देत कि हाँ, उ करें। इनसे हम सब काम लेत, कमाबो करिहैं, खियबो करिहैं, बनौबो करिहैं। अरे जिज्जी, बात नाय बाटे, आपस में समझ के चले के पड़त है जिज्जी। थोड़ा बहुत इधर उधर होई जाए, जानता हो, छोड़ देहे तो का करबो, कैसे हो बीते बतावा, समझो? शादी बियाह भई बाटे, अब हिसाब से रहा ही पड़त है। तै चुप रहो, आवे दे इनका, हम बताई थी आज। आज हम कुछ बनाउब बनाउब ना, ऐसे बैठी रहब, अइहैं तब इनका हम पिलाई थी अच्छे से खाना पीना। बनाए बनाए के नाई गएन, न बताई के गएन, चप्पा से चल दिहे। पता नहीं का हुआ इनका मिलत है। हमका सबेरे सबेरे चाहिए नहीं देहन कि हाँ, दई दे। आवे दे बताओ, आज इनका हम बिना तोड़े छोड़ब ना। बहुत होई इनकर नाटक जौन ना है ना, हमका एकदम परेशान कई के धई देहे हैं। और मलकिन, कैसे मुँह फुलाई के बैठी है रे, हैं? खाना वाना नाई बनाए का, हैं? लागत तो ऐसे बा सबेरे से उठ के मुँह नाई धोए बाटू, ऐसे बैठी है खटिया पे, हैं? चाय पानी बनाए ना हो? चाय नाई पियो, नाश्ता नाई करियो, हैं? कुछ नाई बनाए ही, समझा? कुछ नाई बनाए ही, न चाय पिए ही, न खाना बनाए ही। आज तोका पिलाउब हम अच्छे से, काहे टेंशन लेता है? बहुत नाटक होई गया बा तोहारा। सबेरे सबेरे उठ के चला जाबे, बतौबे ना हमका, हैं? खाना पीना हमका ना बनाए के जाए चाही तोका, चाय पानी ना बनाए के जाए चाही, लप्प से चला जाते उठ के, बतौबो नाई करत जा। तो काहे बिना नाई बनाओ? बनाए ले चाही ना तोका। काउ खाबो? और हम काउ खाबे? काहे बिना मुँह ना फुलाए हो? हैं? तोका हम चली चाय पानी कराई, खाना बने के जाई तो ठीक बा? कितना बिना आई बाटू तू? हैं? रोज रोज चला हम घरे रहत रहे, कई देत रहे है। अब हम जाओ काम पे जाए लागे है, हैं? तो का करी, सोइयो बनाए बनाए के जाए, हुआँ चली काम करी, घरा वाला कमो नाई संभाल सकतू तू। जिज्जी, बड़े जने सही कहत हैं, उनकर बतिया सही बाटे। इतना तो तोका ध्यान दे चाही ना जिज्जी, हैं? ऐसे कैसे चले बतावा? कहाँ कहाँ आदमी कमो करे, घरो करे, हुआँ करे, तो का करबू बैठ के बतावा? तोहरो तकलीफ होइ जाई, बीमार होइ जाबू। काम धाम करे जावा करा। तै चुप रहो रे ललकी, तै चुप रहो, हमरे दोनों जने के बीच में तै ना जनते, समझ में आई कि नाहीं? तै चुप रहो, फालतू मत बोलो, हमका मत पहाड़ा पढ़ाओ, हम सब सीख के आई बाटी, समझो? ऐसे तैसे हियाँ ना आई बाटी हम। अरे मलकिन, वो तो सही कहत बा ना तोका, कौन गलत कहत बा? हैं? ओका जौन चिल्लाती है, बहुत तोरे झगड़ा करे के मन बा का? हैं? सही कहत, इनका बुरा लागत बाटे। तू चुप रहा, ना तो तोहन के हम बता देते हैं, तोड़ब बही। हमार खोपड़ी बहुत खराब बाटे, ये जान ले तू। आओ, आओ फिर आओ मार, आओ तोड़ के दिखाओ हमका, बोल। रुका तोका अबहीं हम बताई कि बहुत ज्यादा ही बोले लागा है तू। अरे राम हो, अरे राम हो, हमका मार देहेस। तेरी तो अबहीं तोका हम बताई थी, जौन तू आज हमका मारत ये हमरे ऊपर हाथ उठाई दे या। रुक, तोका बताई थी तेरी। अरे बड़े जने, अरे बड़े जने, रहाई दे, रहाई दे बड़े जने, रहाई दे, रहाई दे, जिन मारा, जिन मारा, बहुत ज्यादा होइ जाए बड़े जने, जिन मारा, जिन मारा। अरे मोरे रमऊ, हमका इतना तेज मार देन। हे भगवान, हे मालिक, ई का होइ गया हमरे साथे, बतावा। हमका इतना मार देहेन, इतना इनकर इतनी हिम्मत, हमका मारेन, हमरे ऊपर हाथ उठाए देहेन, दहिजरू के नाती, हैं? रुका, आज इनकर हजामत निकाली थी। अबहीं हम पुलिस के फोन कई के ना, इनका हम तोड़वाई थी, अबहीं बुलाई थी, इनका हम अंदर न करवाई दिन ना, हमार नाम मोटका जिज्जी नाई। हमका बतावा, हमरे ऊपर हाथ उठाए देहेन, इतनी हिम्मत इनके, हाँ? अरे जिज्जी, नाही जिज्जी, इतना जिन जिज्जी करा, फोन वोन जिन करा, पुलिस वुलिस जिन बुलावा जिज्जी, नाई बहुत मुसीबत आई जाए, जान ल्या। अरे चुप रहो, तै चुप रहो, तै चुप रहो, तोरे ही वजह से होत बा। हेलो, ए हेलो पुलिस, पुलिस फोन लगा है पुलिस के लगे। हेलो, हाँ बोलिए, कौन बोल रहा है? अरे पुलिस, हम हियाँ से बोलत ही। पुलिस साहब, हमरे हियाँ चला उतेन तनी के। ई हमार मनसेधुआ हमका खूब मारत बा, खूब पीटत बा, मार मार के एकदम हमार मुँह फोड़ डाए बाटे। कहाँ से बोल रही हो तुम? हाँ, ये बात सही है? ये पुलिस साहब, बतिया सही न बाटे। आए के देखा तो सही एक दइया। अरे, कहाँ गौना बा तोहार? अरे, वहीं गड़वारा के लगे नहरिया के बगलिया घरा बा हमार। जल्दी आवा, नाहीं हमका ई मारी डाले। अच्छा, अच्छा, ठीक बा, ठीक बा, आवत है, अबहीं पहुँचत है, 5-10 मिनट पहुँचत है। आवत है पुलिस साहब, आवत है। अब तोहार हजामत बनइए ही, जौन तू आज हमका मारे है ना, एका सजा तोका जरूर मिले, ये जान ही ले। अरे जिज्जी, का कइ दिहु, बहुत बड़ी गलती कइ दिहु जिज्जी, ऐसा ना करे लाए रहा तोके। देखत या ना ललकी, कैसन बाई, कइ लिया के हम पछतात है, जान लिया, हमार हालत खराब कइ दिहे बाई। घरे में हमका शांति से बैठे ना देते। आज देखा हमका मारत पीटत ही बा, एकरे हिम्मत इतनी होई गई बा। कौन फोन किया था मेरे को? कौन किया था बताओ? क्या हो रहा है यहाँ पे? क्यों इतना भीड़ भाड़ लगा के बैठे हो तुम लोग? हाँ? अरे साहेब, हमहिन फोन करे रहे। ई हमार मनसेधुआ हमका इतना मारत बा, देख ल हमार मुड़वा उड़वा फोड़ डाए बाटे। क्यों बे, क्यों मार रहा है बे अपना औरत को तू? हाँ, क्या किया इसने? तू इसको इतना मार रहा है तू? अरे साहेब, हम काहे बिना मारब? हम ऐसा काम करबे नाहीं करित। इहे हमार मेहररुआ पागल बा, हमसे बहुत झगड़ा लड़ाई करत, हमका खुदई मारे पीटे लाग, त हमहू एक आध हाथ जड़ दिन, का करी बतावे। अरे बे, तू औरत पे हाथ उठाता है? हाँ, लेडीज पे हाथ उठाता है तू, समझता नहीं है, झूठ बोलता है तू। हाँ, अभी तेरे को अंदर करके मैं इधर दो चार डंडा मारूंगा ना गांड पे, साले सही हो जाएगा तू, औरत पे हाथ उठाता है। तुम बताओ, क्या गलती है भाई? क्यों तुम लोग झगड़ा कर रहे हो, पहले ये बताओ मेरे को। बहुत नाटक हो गया तुम्हारा दोनों का। क्या है बताओ, शुरू से बताओ मेरे को, क्या क्या गलती है, क्या क्या तकलीफ है तुम्हारी, बताओ। अरे साहेब, का बताई, सुबेरे सबेरे 3 दिन से उठ के चला जात हन। हाँ, मनरेगा में कहाँ निकाहन कर काम लग गवा है, सबेरे सबेरे चला जात हन। हमका चाय पानी, खाना पीना कुछ हमका बनाई के नाहीं जात हन, ऐसे चला जात हन। तब हम उठब तो का पियब, का खाबे, बतावे, आप ही बतावे। अरे, ये कौन सी बात है भैया? आदमी थोड़ी तुमको चाय पानी बना के देगा, हैं? तुमको तो चाय खुद बना के उसको देना चाहिए भैया, वो काम पे जाता है, हैं? तुमको समझना चाहिए ना, तुम्हारा पति है वो। सही साहेब, इहे बतिया हमहू कहत रहेन का, समझबे नाहीं करतिन, अपने ही अपने ही चालू भाई यहाँ बोलत हइन, बोलत हइन। कहे अब का के समझावे इनका, बतावा, झगड़ा लड़ाई सब कइ लेहिन। तो तुम इसलिए झगड़ा कर रही थी, अपने पति से झगड़ा कर रही थी, मारपीट कर रही थी कि वो तुमको खाना नहीं बना के देते हैं, चाय नहीं बना के देते हैं। हे भगवान, तुम लोग का क्या करे बताओ, एक औरत हो के आदमी के ऊपर हक जता रही हो, जो काम तुम्हारा है वो तुम उसको दे रही हो। हाँ, बताओ, ऐसा चलेगा? या तो फिर तुम जाओ कमाओ, वो घर पे तुम्हें खाना पीना बना के खिलाएगा। हाँ, बोलो। तो क्या तुम यहाँ आके खटिया पे बैठ के आराम फरमाने आई हो? इसलिए 4, 5, 10 लाख रुपए खर्चा करके ब्याह करके तुमको लाया है वो, तो तुम यहाँ पे खटिया बैठ के आराम फरमाओगे, उस पे हक जताओगे? सुधर जाओ तुम, यही समझ लो, नहीं हम तुमको ही अंदर कर देंगे, समझ लो। हमेशा आदमी की गलती नहीं होती है। हाँ, अब तुम ये सोच रही हो कि हम औरत हैं तो हम तुम्हारी सुन लेंगे, तो ये तुम गलत सोच रही हो, समझे? अभी हम तुमको ही अंदर करेंगे, सुधर जाओ तुम। अरे साहेब, हम तो यही चहिया बिना तो कहत रहे कि चहिया बनाए दें, हम पी लेबै, हैं? अरे पागल औरत, चाय तुम बनाओगी, वो आदमी काम पे जा रहा है, तो तुम चाय नाश्ता उसको बना के दो पहला, कुछ खाएगा तभी तो मेहनत कर पाएगा। तुम्हारे ऐसे कहने से, चलने से कैसे होगा, हमको बताओ? बेचारा आदमी ऐसे घुट घुट के तो मर जाएगा वो। सही साहेब, देख ले साहेब, तोरे सामने के बात है, नाहीं त आज हमका तो सबे जेल में बंद कइके मारते पीटते। देखा, ये बात या जौन आप बतावत हैं, बतावा हम का करी, हम गरीब आदमी अही, हम तो थोड़ा सोचत रहे, सुन के लई लेत रहे, मगर अब हमरे सर के ऊपर से जाए लाग, अब का करी बतावा। हम तो एकदम से एकरन के चक्कर में हम मरिन जाइत, फांसी लगाई लेइत, ई हाल होई गे रही हमार। सुन लो, आज के बाद, आज तो मैं तुमको छोड़ दे रहा हूँ, अगर आइंदा अगर ऐसा सुनने को मिला तो सबसे पहले तुमको ही अंदर करके ना लेडीज पुलिस बुला के बहुत मार मरवाऊंगा, यही समझ लेना, समझी? आज के बाद ऐसा केस नहीं आना चाहिए। और तुम चुपचाप सुबह 6 बजे उठ के उसको चाय पानी नाश्ता करवाओगी। अगर ये भैया नहीं करवाई तुम, तो अगर ये मेरे को बताए, तब देखना मैं क्या हाल करता हूँ तुम्हारा। ठीक है, सुधर जाओ। अगर तुम ऐसे सुधरोगे तो बहुत घर परिवार सुधर जाएगा, नहीं तो तुमको देख देख के बहुत सारे घर बिगड़ जाएंगे। अरे साहेब, गलती होइ गई साहेब। ठीक है साहेब, अब हम ना ऐसा गलती करब। आप तो आइ के हमार आँखी खोल देहेन, नाहीं तो हमसे बहुत बड़ी गलती होइ जात है। ठीक बा साहेब, हम ऐसा कोनो काम ना करब कि आपके लगे कंप्लेन जाए। हम तो खुदे सवेरे 6 बजे उठ के चाय नाश्ता खाना पीना बनाए के इनका दे देवे, ये आपन चला जइहें। हम तब ओकरे बाद आराम करब, कोनो दिक्कत नाहीं बा साहेब, छोड़ दें हमका, माफ कइ दें हमका साहेब। ठीक है, अभी तो मैं छोड़ दे रहा हूँ, अब जा रहा हूँ। आइंदा ऐसा गलती नहीं करना, और दोबारा अगर ऐसी केस में आना पड़ा मेरे को ना, तो मैं सबसे पहला कुछ सुनूंगा नहीं, तुमको ही लेके जाऊंगा अंदर।